बोड़ा, बोड़ा नहीं। ओम मंगला मंगला, ओम भड़वाय नमः, गदवाय नमः। धोआ, धोआ, धोआ। धोआ, धोआ पहले। फटाफट। बस, बस। हाँ, पंडित। ओम मंगला नमः, जुआ, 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 नमः, नमः, जुआ, जय गदाय नमः। स्वाहा। डाला। डाला। No, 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 no. गिलास डाली, आराम से। आइए, तेल। हाँ, हाँ। फाड़, फाड़, फाड़। हे। चल, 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 चल। हे, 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 यार, यार, यार। मेरे पास है, वहाँ दक्षिण साइड में बाटे। हाँ, वहाँ ना, वो जोतने की बोआल है, अबे खाली है, अब भाड़ा पे ले लेवा जाएगा। चलो, चलो, ठीक है, पानी भी आ चुकी है बहुत देर में। अरे, बबलू को ले लो, भाड़ा पे है। हाँ, हाँ, चलो आगे, चलो आगे। बस करत रहो, फूक फूक उतारत रहा। हाँ, हाँ, ए, उतारा, उतारा, फटाफट, फटाफट। करा, उतारा। काका, पानी भी आ चुकी है। आराम से, आराम से चलिए। अंदर, अंदर के चलिए। गुड, गुड, ये। चलिए अंदर, अंदर, आराम से, आराम से। बहुत पानी बरस रही है आज के दिन में। आज 35 जून है, बहुत तेज पानी बरस रही है। हाँ, हाँ। अरे यार, बारात मालिक कहाँ है? बारात, मतलब, आइ गई, उनके घरे बैठा है। अगुआ, अगुआ कहाँ गया? हाँ, अगुआ सार, अगुआ इलाहाबाद बा। ना झड़क रहा है अगुआ, ऐसी होत है, शादी ऐसी होत है। पता ना कैसे हो यार। ए, पानी यार, पानी दुल्हन में जा, मतलब, कब नहीं? हाँ, हाँ। सब दुल्हन मिले में। अरे, ए, पानी वानी यार। आ गया, आ गया। आ गया ना भाई, पानी वानी पिया है कि नहीं? नहीं यार, पिए तब कैसे यार? पिए। ये है। वो जुरान जात यहाँ पानी। पियो, पियो, पियो। अब ले ले। अरे पानी ये चाहे यार, तो पीबे का? देबे का? लेबे का? दे। मैं दई देते हैं, मिले। दुल्हन भाई और भाई। कहाँ बरतियन नहीं आए इनका? आए। आए, दिखाई यार तेरे बरतियन कहाँ गए? ये हम ई जना हगई वाली लोट रहा है। हाँ यार, ये कैसे करे यार लड़की बाप? चल, सब ले यार, मैं 5 लाख ले पूरा। ए भाभी, सब जापान से आई है, जापान से आई है। भाई, पानी अच्छा, हो सका हम कहते हैं, मांगे नहीं कुछ नहीं। ले भैया, हाँ यार, चला। हाँ, पानी ना पिए, चले। पानी 5 लाख दे। तब जा। हाँ, चला। चला। चला यार। हाँ यार। का हुआ? पंडित भाग गया यार। भाग गवा? हाँ। कब हुआ? अब बड़ा शादी कैसे होई? यार, कब गवा है? अउबे नाई कि हमका लगता। अउबे न भवा? नहीं। हमारी लगत भाग गवा कहूँ और। भाग गया, पैसा काका देबे नाई करते हैं, इतना होती है। यार, करबे तो बियाह करा तब देवल के कट्टे की भाग जात है, तो नहीं दे भाग। पहले पैसा दे जा ना। नहीं, नहीं, पहले बियाह का हो तब देवल तो बिना पंडित कैसे करबे? नहीं। पंडित नहीं हो, चला, चला मंदिर। काम चला दिया। हाँ, हमारे यहाँ रच रुच आवत बस। चला, जौन ना आई यार, और मार दिया। हाँ, चला, चला। रामायण का। संस्कृत में बोलबे करे, करे का समझ में आई? हाँ, चले, चले। अच्छा, हाँ, चलो, बैठा। बैठ बे। मुना, मुना, मुना। ले। आओ, आओ। भैया रे, किताब यही सब ये तो नहीं दी यार। ना, दे, देखा? हाँ। हाँ, उतार के उतार रखा पहले। हाँ, चला। चला, दे। पानी चाहिए यार। अरे। पानी उनी देबे, चला, पानी लेबे तो नहीं। वो ले ले। ले। ऐसा ना यार। यार, कितबिया पर तो आई है का? हाँ यार, ये लिए रहे। चुटकुल्ले, चुटकुल्ले में लिखा है। हाँ, तो मेलवा में आवत रहे तो खरीद लिए 5 रुपया के। ई काम चलो लगा। हाँ, सही नहीं बा। सही का बा, चला देखा जाए। घोड़ा सुंघाइए ही है, ओकरे का समझ में आए? चला, चला। घोड़ा, घोड़ा नहीं। ओम मंगला मंगला, ओम घोड़वाय नमः, गधवाय नमः। धोआ, धोआ। धोआ, धोआ पहले। फटाफट। एका पानी पिया। वाह, ये वैसे, वैसे। ले। वाह। हाथ धोआ, हाथ धोआ। हाँ, देखा, दो, दो। बस, बस। आप अंदर। हाँ, मंगला नम युवा जुआ दिन नम नम दुआ जाए गदाय नमः। स्वाहा। डाला। डाला। स्वाहा। ओम नमः नमः नमः, तोहार शादी छक्का से हो, स्वाहा। अरे मौसी। स्वाहा। अब ये वाह। ओम नमः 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 गदाय नमः, स्वाहा। वाह। और डाला। हटा। हाथ धोई ले। धोई ला हाथ, धोई ले। ओम हाथ धोई ले। कहाँ पूछा रे यार, 10,000 सारे गुलाब भाई होता है। तौलिया ले आना हो। पंडित का गुलाब भाई माल कहाँ हुआ? कुछ नहीं। यही पूछ चले, चले, चले। वही, यार, वही। दुल्हन उन्हें बुलाऊंगा। हाँ, जा बुलाओ। हाँ? हम ही जाए। आओ का? चला। नौनिया बुलाओ, नौनिया कहाँ बा? नौनिया भेजा। हाँ? अल्लाह उनका बुलाओ। हाँ, बुआ। हेलो, दुल्हनिया कहाँ है रे? का भाई? जल्दी आओ। क्यों रे? काहे बरे? अरे, ऊपर लेट होता है। आई, आई, दुल्हनिया। आओ, आओ। गजब पहनाव लगत है यार। या, या। हाँ? एकदम ठीक ठाक। चल। आओ। आवा। बैठ, बा, बा, बा। बैठ, दुल्हनिया, बैठ। ए, अंदर, अंदर चालू कर बे के। हाँ। का भवा हो? हाँ, मंत्र वंत्र पढ़ा। एक टपला पढ़, पढ़, पढ़। तोहार शादी बात पता बा कि नाहीं? हम नाहीं जानी। नाहीं जानते? नाहीं। अब आराम से बैठ जा। क्यों? देखा दुल्हा के। टकाटक। एकदम मस्त। चलिए, चालू करी। चालू करी। टकाटक। रच इधर आई जा। दुल्हा तोहका पसंद बा कि नाहीं? दुल्हा बहुत। बहुत ना। ए, ले मारा। आगे बार मार। आई के हैं। हाँ? काका, अबे हमार बहुत जवान हम पूछ लिया। अरे यार, 5 बीघा काश्तकार है मालिक। हाँ, हाँ। एकदम टकाटक। अबे नहीं, इनका ना, रानी बनाऊंगा ना। हाँ। हाँ। चलिए, कल ना, दावत क्यों रे? हाँ, एकदम सब पूरा गाँव किया। हाँ, पूरा गाँव किया ना। ठीक है। कल ले ले, 5 किलो लाई। फिर अच्छा, ये बतावा, दुल्हवा नौकरी करत का? जौन बार झड़ गया, पैसा वाला का लागत बा? तबाही की। नौकरी करत का बताई? अरे यार, भाई ना हमारे पास आ गई थी ना, बहुत रानियाँ, भाई यार, डरते ना, रानियाँ तारते हैं, बोले, हम देखा रानी बना के रहूंगा, राइस मिल मेरे पास है, मिल खरीदने वाले हैं, चलाऊंगा यार, मिल के खरीद। पता नहीं कितना छक्का पुप्पा का आगे पीछे घूमत रहा। हाँ। पूछ ले। अब राम मिला को बुला रहा हूँ, नचाऊंगा, मैं डांस करूंगा, ठीक है? हाँ, बस, बस। बतावा, बराती में का, का है? बराते में हमका नाहीं पता बा है, हम लेट पहुँचे हैं। ये बता दे, दुबरा लगा रहा, कथा, कथा, कथा साइड में बैठी। कितना साइड हम बताई दो, तब तो हाँ ही बतावा। हमें बताई? हाँ। अरे यार, हीरो होंडा से। हाँ। और ऑर्केस्ट्रा सब नाचत डीजे रहे ना, नाच शुरू कराए हैं ना, और नाच शुरू हो, सब देखत हैं बराती। अच्छा, ये बतावा, हाथी घोड़ा आए रहे ना? नहीं यार, हाथी घोड़ा नहीं आएंगे यार, आदमी आएंगे। जब उनका हाथी घोड़ा आए तो कहाँ खियाओगे? ये हमारे 10 बराती ले आई क्या? हाँ, ये 10 आदमी। हमार माई बाबू भूसा 2 कुंटल खरीदवा रहे हैं। कुंटल का हुआ बे? हाथी घोड़ा खियाए हम कह रहे चाउमीन दे रहे ना, चमाइन लिया। चमाइन बनवाओ भी ना, वो बोल दिया, लौंग लता दे रहे। पानी आई के पूरा बूड़ के उतर हाँ, अब का करा जाए भाई अब? चलो ऐसे बस चला ठीक बा, नाश्ता करा देना, चाउमीन खिया के, चला, घोड़ा से तैयार रहा। हाँ। यार, तो आओ, कुछ बैठ वैठ जा यार। हाँ? बैठ वैठ जा। सही यार। सही। सही बा। अरे, पंडित है, पहले वो ले लिखिए। बैठे बरे। चाहे जवन दई दे उसे। ले, मुझे एक चप्पल। दे, पंडित है इतना। अरे, पंडित है ना, ये सब आपन आदमी पंडित है। चला, चला, चला। चालू करी पंडित। या, या, या। हाँ, प्लेट चला, मतलब, प्लेट। ओम अशुद्धाय नमः, अशुद्धाय नमः। ओम। अरे मंत्र बढ़िया वाला पढ़, चुटकुला पढ़त है ये बस। हाँ, चले, चले, चले। प्रेमी, यदि तुम मुझसे शादी कर लो तो मैं तुम्हारी छोटी आवश्यकताओं को पूरा करूंगी। प्रेमिका, लेकिन बड़ी के बारे में क्या होगा? क्या होगा? क्या होगा? क्या होगा? सुनबा पहले? नहीं। मैं स्पीड में पढ़ा ना, स्पीड में। हाँ। पानी मारा, स्पीड बढ़ाई। नमः, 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 घोड़ा नमः, गधा नमः, भैंस नमः, सब नमः, सब स्वाहा। देखा, अग्निकुंड में डाल दे। अग्निकुंड में परिवर्तन करा। ले। वाह। वाह। सुने यार, बाहव होत है। हाँ, चार घंटे। चले? चले। ले, ले, ले। ओम नमः, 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 स्वाहा। स्वाहा। मंतरवा पढ़बा यार, पहले। ओम गदाय भाई नमः स्वाहा। मंतरवा यार, पढ़े का चीज है। कन्या के मांग में सिंदूर प्रदान करो। सिंदूर प्रदान करो। ओम गदाय नमः। थोड़ा दूर से। होई, होई। ओम बिल बला बला बिल। सिंदूर पड़ गया कि नहीं? पड़ गया कि नहीं? पड़ गया, पड़ गया। हम कहीं कहूँ लगा था, वो डाल दीजिए ना। चला, इधर ही गया। ओम स्त्रीलिंगाय पुरुषलिंगाय फेरा नमः, फेरा लो। ओम गदाय नमः, भैंस नमः, संघ नमः, स्वाहा। जल्दी, जल्दी। जल्दी, जल्दी यार। मोहर लगाई इधर। हाँ। हाँ, बस। बस। No, no, तेज, तेज मंत्र पढ़ा यार। ओम गदाय नमः, भाई, थोड़ा चेहरे खुशी आई है। स्वाहा। क्यों रे? बोलत रहो यार। थक गया यार, तो हम बोलबा। नहीं। मदद करा। बोला। तनी दौड़बा कि ऐसे करबा? दुल्हन हो। तनी दौड़ावा। क्यों रे? हाँ। नहीं, पाँच दाई नहीं, 10 दाई करा। हाँ, 10 दाई चली। क्या मतलब? पहला फेरा में का हो जाने तक नहीं। दुल्हन तलाक ले ले 2 दिन के अंदर। पहला फेरा में। हाँ। दूसरा में रहे, दूसरा में रहे ना। दूसरा में, तीसरा में भाग जाए। तीसरा में भाग जाए, भाग जाए यार। चौथा फेरा में दुल्हन तो हर कोई कहूँ ओपन करे। लग जा। बस बैठिए, बैठिए। हाँ। सेवा करे तभी तो मलरानी बनावा जाए। ले यार, विवाह संपन्न मरवाइला। हाँ। ना आवत तो बताई दे। नहीं बतावा। ले। ओम सर्व विवाह संपन्नाय नमः। बढ़िया से मंत्र वंत्र पढ़ के, ये चुटकुल्ला लइका आई है यहाँ। हाँ। मंत्र वंत्र पढ़। ओम बबूर घोड़ा न स्वाहा। बाल के लिए स्वाहा। स्वाहा। विवाह संपन्नाय नमः। विवाह संपन्नाय नमः। स्वाहा। 10 रुपये यहाँ रख दो। 10 रुपये रख दो। अच्छा, पैसा नहीं, वही भेजवा दे। तब का शादी करवावत है? भूल गया। एक पंडित ऐसे भाग गए। नहीं, दिमाग मत खराब कर, बताई देते हैं। दे दे, दे दे। यार, 1 रुपया ना मिलत बा। चला, कल लेके आओ ना। नहीं, का तू? दे दे यार भाई, जब देखा, कितना बिया होगी तो का 100 रुपया दे दे बस। हिसाब बराबर हो गया। हिसाब बराबर हो गया। हाँ, सब बराबर हो गया। हाँ, तू बिया तो काट पड़ो। चला, चला, ठीक बा। हाँ, चला, ठीक बा। चला, वो कल ले हाँ, विदाई तैयारी करा। पढ़ा, पढ़ा। मेरे वीडियो पे अच्छा लगा हो तो सब्सक्राइब कीजिए। सब्सक्राइब करें, लाइन सब्सक्राइब करें। अच्छा, ये देखिए। सब्सक्राइब करें। सब्सक्राइब करें। सब्सक्राइब कीजिए। भैया, बुरा मत माना, गदहा है ये, है ना? हाँ, सही बात। हाँ। वीडियो अच्छा लगा तो तीन पार्ट लगे हो गए, ये चौथा पार्ट है। हाँ। अगर वीडियो अच्छा लगा तो हमारे चैनल सब्सक्राइब जरूर करना। कमेंट करना मत भूलना दोस्तों। हाँ, बाय बाय। बाय बाय करो सब मिला।